पंडित जी, कुछ समझ में नहीं आवत भाई, जजमान कथा कराओ भाई, भगवान के अपमान ना करो, ना हम जाई। अरे दीदी, अगली बार जब आए रहन तबो यही साड़ी पहिने रहियो, कनुओ के वही बाय, गलियो में वही बाय। जीजा कुछ बनवाए के देते नहीं का? अरे उनके बात छोड़ो बहिनी, जौन बनवाए दिन वही बहुत बाय। और ये बताओ, तू कै दिन के ताई आई हो? अरे वो सब छोड़ो दीदी, कै दिन के ताई आए हम। और तो नहीं है, दीदी से नमस्ते करो, तलहास मुँह बाय बैठा है। दीदी, इनका जो है ना, हर बात हाथ पकड़ के बताओ, कौनो काम खुद नहीं कर सकते। आ जाओ यहाँ पे जरा। अभी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। देखत हो दीदी, नमस्ते करे के सहूर नहीं, नहीं आदमी के। जा बैठो जहाँ बैठे हो। अच्छा, अच्छा। देखियो दीदी, यक्को चूड़ी इनके ढील नहीं होए दी है। अगर जरा से जबान लड़ाए ले ना, चमड़ी निकाल ली इनके हम। और बताओ, कहाँ गए जीजा? जीजा के पीछे ना पड़ो तू, अपने काम से काम रखो। अरे वैसो, कहाँ गए? मरत होइए कहूँ। मरत होबा यार हम। अरे कब्बो तोहरे नीक भाषा नहीं निकरी बाटे। जब हमरे बारे में बात करे तो वैसे बात करे। बैठी न रहा, पंडित आवत हैं, आए किसी लीपो सहिताओ। हरदम करकसा लगाए रहा थे। काहे पे पंडित आवत हैं जीजा? या जोने की नहीं बैठी है भवानी, 13 साल होइगा बियाहे का, कहियो रात के सुकून से सोए नहीं है। ई करकसा हरदम दिन रात लगाए रहत है। यही वियोग में पंडित जी का बुलाए हैं, अब देखो यहाँ कथा हुई, वही शांति के लिए। बैठी ना रहा, लीपो सहितो। हरदम बैठी परपंच कीन करी है। जितने नहीं बोल रहे उतने बोलत हैं। और रिश्तेदार आवा हैं घर में, यही मारे हम नहीं बोलित है। चार पैसा हाथे में लाए के दे तो का करे करकसा होए, पंडित बुलाए करकसा शांत होत है। तू का पैसा नहीं देते का दीदी? एक फूटी कौड़ी नहीं देत है। हमें ना दे एक पैसा ना, सैलरी में से 1 रुपया बचा लिया ना, हाथ तोड़ के उनके दी हम फेंक। तू ही ठीक हो बच्ची। अब बैठी रहबू कि लिपबू सहित वो भवानी। अब आज है पंडित तो करी उछर माछर। हम लीपब वीपब ना, हमरे नैहरे में गोबर का हाथ नहीं लगावा गा है। अरे तो जहाँ पक्का घर रहा हुआँ कहा कि अपने बाप से बियाह करे का? का करे कच्चे घर में आए गए हुए? अरे किस्मत फूट रही हमार जो हियाँ आए गए। अरे किस्मत तोहार नहीं, हमार फूट रही। और कह दे अगर अपने बाप से घर द्वार देख के बियाह करते तो एक दान बियाह कर दे। हटो हम लीपी, हम ही लागे व्यवस्था करी। दीदी, तू कम चैहट पावत है। हमरे सामने अगर बोल दे ना, उठाई बेलन और इतना मारी कि हाथ गोड़ तक टूट जाए। और हे दीदी, यही डायलॉग बोल के हम अपने ससुरे में भाव बनाए रही थे कि हम लोग कंडा पाते नहीं जाते हैं, वरना फिर हम दू जने का तो यादे आए, जात रहे हम लोग अपने घरे एक साथे कंडा पाते की। बगलियाबू के लीपी। नरक बोलाए रहे हैं। राम करे मेहरारू भगवान केहू के ना दिए। तुम्हें कौन शांति की जरूरत बा? करकसा त हमरे जीव का लाग बा, शांति की जरूरत हमें है। मेकअप कैले हैं सवेरे से, और संझा ले खटिया कर तुरी है। कहिए सिर्फ मेहरारू मिल के हुए। अरे जीजा लोग, हम ही लीप दी। अरे नाही, अब सोने कुदार घूर गोड़े के बनी बाय। अब तू से हम लेटवाओ सहितवाओ, अब तो हमार आदत बन गया बा सब काम करे का। तू परेशान न हो, जाओ बैठो, अब देखो हम सब कह दी था ना। अब तो कहाँ तुमसे काम करवाओ, इतना दिन के बाद आई है। अरे नहीं, नहीं, और बतलाए लियो हंस हंस के। हमें इनसे हंस के बतलाए में तुम्हार नानी मरत है। माफ करो, माफ करो भवानी, तुम्हें तो यही करे के बा, पंडित जी आवत हैं। और तू हमार घर फूके आई हो, चलो अंदर बैठो। अरे ऐसन बात नहीं ना दीदी, तू तो मनोज भैया खानी दिल पे ले लेत हो। अरे साढ़ू भैया, तू आवा हो। हाँ। जय राम, तू तो बोलबे नहीं करते हो यार एकदम से। अरे का बोली भैया, हमसे कहीं हुए बैठो, यहीं पे बैठे हैं। अच्छा, अच्छा, हो ठीक हो? हाँ, बढ़िया। बैठो, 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 पंडित जी आवत हैं, आज कथा है ना घरा। हाँ, हाँ, ठीक। कहाँ गए जजमान भैया? हमका नहीं पता भैया कहाँ है। अरे हमसे कहीं नहीं बैठो तो बैठे हैं। अच्छा, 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 बैठा रहो, बैठा रहो। जजमान, कहाँ गए बच्ची? अरे, आई गयो पंडित जी। हाँ, हाँ, जल्दी करो। अरे, अरे, ले लो, लोटा, लोटा लेके आओ। अरे, पंडित जी, आई गए हो। अरे, बस सब रेडी बा एकदम। का भा? अरे, कौनो कुछ मारी, मुड़वा फूट गवा जजमान। अरे, चुड़ैल मार दिहिस, बहुत खैतल होई गए बा, अरे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। रुको, बैठो, मरहम मरहम लगाई थे पंडित जी, रुको। वो डारिस पंडित जी के खोपड़ी में। रुको, फिर हम सगरो व्यवस्था और करी बाटन फिर। नमः शिवाय, नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हे पंडित जी, अरे गोड़वा तोहार नहीं धोएन। ले उठो, किंची बैठो, उठाओ 10 मिनट। गोड़वा धोए दी, दोनों परानी मानता रहा भाई। हे जजमान, गोड़ न धो, अबे मैं यहाँ उठ जाए पाए। बस 2 मिनट लागे पंडित जी, बस बैठो, बैठो, बस धोए दी। जबरदस्ती कर। अरे। अब मैं उठ जाके भाई। बुलावत क्या है ना? लाओ थरियो महारानी, गोड़ा धोआ जाए पंडित जी के। सुनो, जौन पूजा कराइत बाटे ना, 13 साल से हमार तोहार बैठत नहीं ना, यही सब करकसा खइहैं, शांत करावत हन। और महारानी, तुसे निवेदन है कि आज झगड़ा ना किहो। झगड़ा हम करी कि तू करत? चलो, हम वहीं करी थन बस। लाओ थरियावा, पनिया लाओ, पंडित जी के गोड़ा धोवा जाए। हम कोई के गोड़े का हाथ नहीं लगाई थे, हमने महतारी बाप के गोड़ नहीं धुलन, पंडित के गोड़ धुलबे? लाओ, पनिया तो डार देबू, धोए। पानी वानी ना डालो। वही दिया खाओ भाई, 5 मिनट भवा तुम्हें समझाए कि आज के दिन झगड़ा ना किहो। और तू ऐसे करबू ना तो फिर होई जाए फिर हमार तोहार। ए हो। चिल्लाओ ना हमसे ज्यादा। कथवा पार हो जाए दियो बस। ए जजमान, गोड़ वोड़ करा दे, हम घर से धोए का हम गोड़ भाई। अरे वैसे ही है बा पंडित जी, करकसी बा मेहरारू। नहीं, नहीं, ठीक है। ओ, हम बैठे था ना, दू जने बैठो और नाउन का बुलाओ, गांठ फांठ जोड़े, जल्दी कराओ भाई। नट्टू भीर पर जाके पूजा कराओ बा, बहुत देर होत बा भाई। गोड़ धोए का आवा हम। खुश सही हो, लियो, जाओ लेके आओ और सामान। बड़ी खैसी मेहरारू भाई पंडित जी हमार। शांत हो जाइए। अरे का हुआ जीजा, कौन काम करे का है? के गोड़ धुले का है? लाओ हम पानी डाल दी। हाँ, हाँ, चिपक जाओ अपने जीजा के। अरे नाही जीजी। अरे जीजी, तू तो बड़ी मजाकिया हो, कहाँ चिपकत रहे? हम तो खाली पूछत। नाही, नाही, तू कहाँ चिपकत रहे? हमार तो बटा रहा है ना, हम तो कुछ जानित नहीं है, दूरन रहो तो उनसे। हमार जीजी जीजा के साथे बहुत मजाकिया होइ गई हैं। हाँ, काहे नहीं, दिन भर तुम्हार जीजा मजाक तो करत रहा है। तू हुआँ बैठा का करत हो? आए के हियाँ मदद नहीं करा सकते हो? ई नहीं कि आ जाए हियाँ पे जरा मदद करा दे। पंडित जी बुलावत है, हुआँ आराम से अपन रुमाल तैयावत है। अच्छा, आए। अपन रुमाल बनावत है। हो जाए, दोनों परानी आई फिर वही। चल रे, कपड़ा पहिनिस। का करे महाराज? जजमान है, पकड़ो कलसा 2 मिनट तो गिरे ना पावे। हाँ, नाम लगा लकड़ी। ए राम, जजमान बिछाओ भाई जल्दी पल्ली वल्ली। जजमान देखो, लेट देर होता है भाई। आवत है पंडित जी, थोड़ा जनते हो कि वाल पुट्टी लगावत है। सारा मेकअप का होएगा, एक घंटा इनका मेकअप में लागत है। वही ना पंडित जी। बुलाओ जल्दी, बुलाओ भाई। ये बलाई थन पंडित। आओ रे पंडित जी का कहूँ अंते जाए के बाटे। मेकअप में तनी देर लगावत पंडित जी, हम का बताई, थक गहने मेहरारू से। का बा चिल्ला डाला तुम्हार? तनिको तैयारो नहीं होए देत हो। बैठो बच्चा, बैठो भाई। तैयार होई, होई लो तैयार। अब का तैयार होई? खैया तो लगाई दिए हो। यही सबसे परेशान रही तिवारी बाबा इनसे। अरे भगवान जो है सब सही हो जाए। और सवेरन कहे ना आज करकसा ना लगाए। लेकिन हाँ, देखा तो मैं तो लगाई थे करकसा। अरे कौनो दूसर साड़ी पहले होती, सवेरे से यही साड़ी पहने हैं। हाँ, रोजे तो हमका सड़ियन तो ला के देत हो। नहीं, सब तेरे नैहरे से आवत है। तब का? हाँ, सब नैहरे से तोरी साड़ी आवत है। अरे जजमान, शांत रहा। हम शांत हन बाबा, हम नहीं कुछ करी थे। 50 साड़ी लाए हो कम से कम, हर करवक साला दुइ साड़ी लेत हन। अब आज के साड़ी कम पड़ी बा, सवेरे से ही पहने जूट कूट साड़ी लेके बैठ गई। खाली करवन का तो लेत हो। अबहीं 15 दिन भवा नैहरवा गए रही हो तो ले रही हो। हाँ, तो नैहरन में तो ली थे। सब हुई नैहर से लाग पूर करत ही ने। हियाँ से पैसा लेके जइहें चोराए की, उधर से साड़ी लेके आई हैं। हियाँ कहिहें घरे, माँ भैया खरीद दीन है, हमार बाबू खरीद दीन है, अम्मा हमें दीन है। बताओ, और ये काम कहती हो, सुन नहीं सकती। हाँ, हाँ, हमें कहाँ सुनाई पड़त है? तुमका सुनाई दे, तुमने कुल परिवार का सुनाई दे, और तुमने अम्मा का, जौन हम नहीं कही तो वहू सुनाई दे जा। हे बच्चा, काम आगे बढ़ाओ भाई, देर हो रही, पूजा में सत्रह मुहूर्त निकला, अब ले लो, अब पहिनो भाई। अनामिका उंगली पहिना, लेका पहिना बच्ची। भगवान चाहिए तो सब शांत होए भाई। तो इस शांति की दाम। हेलो। कौनो काम सही से नहीं कर पावत है। पंडित जी एक काम बोलिन रहे, वो नहीं कर पाए। अरे फोन आए गवा रहा। फोन उठाना जरूरी है कि जौन पंडित जी काम बोलिन रहे, वो करना जरूरी है? फोन काट दो, फोन काट दो चुप्पे। हुआँ जाके बैठ जाओ चुप्पे। तू का हम कह रहे हुआँ पे बैठो, हियाँ के कहिस तुहे आवे का? के कहिस? अब की बार अगर आयो, हमसे जबान न लड़ायो। ए बच्चा, शांत हो। भैया बैठो, आप वहाँ जाके बैठो। अरे पंडित जी, इनका समझा दी, बहुत ज्यादा काम नहीं करत है, नहीं? शांत रहो बच्चा, शांत रहो। अब कथा आगे बढ़ाओ भाई, तोरा सोहन का बताई हम। बच्चा गाँठ जोड़ो, जल्दी गाँठ जोड़ो। ज्यादा ना गुस्सा करो, गुस्सा सेहत के लिए ठीक नहीं है। नहीं गाँठ जोड़े का पंडित जी। हमसे नहीं, इनके दोनों प्राणी गाँठ जोड़ो भाई। अच्छा, अच्छा, जोड़ो, जोड़ो। हे राधे राधे, ओम नमः शिवाय, सत्यनारायण भगवान। अंगोछुआ रखियो या फिर सर से बांधियो? लियो। हाँ, चपक जाओ, चपक जाओ। कहाँ चपकी थी आज जीजी? टांगे काहे पकड़ से? अइबे ना का लगे? लाओ गठिया बांधी। खबरदार जब हमार गाँठ बांधियो। 13 साल पहले गाँठ बांधे रहे ना, तब भोगी थे। हम ना बांधब गाँठ वाँठ। जीजा, हम बांध ली गाँठिया। हाँ, तू तो बंधबे न करबू। अरे तो तू नहीं बांधती हो, कोई तो गाँठ बांधे के खातिर चाही। बिना गाँठ बांधे नहीं हो सकत है कथा। पंडित जी बिना गाँठ बांधे होते कथा? अब पंडित जी कुछ समझ में नहीं आवत भाई। जजमान कथा कराओ भाई, भगवान के अपमान ना करो ना, हम जाई। होए भगवान कथवा होए, तिवारी बाबा होए, कहा थे भोगत हन ना, भोगत ये नहीं, भोगत तो हम हन। मारे ही नरक कइ दे जिंदगी साले का। लाओ बाबा, का करे के बा और आगे बताओ, मैं बिना गाँठिन के होए हमार कथा होए। अब तू हियाँ से जाबू या हियाँ बैठी रहबू? परेशान न हो मुन्ना, सालिकराम चाहिए, सब सही होइ जाए, खुशी मंगल से दोनों प्राणी रहबो। बाबा, वोकइ नाम ना लियो बस, जब ओकर नाम याद आ जात है ना, तो खून खौल जात है। वही बिटिया आई। अरे मुन्ना, वह सालिकराम की बात नहीं करता हम। तब कौन है साली? सत्यनारायण जी की बात करता हम। सत्यनारायण, वो तो हमार बाप हुए। अरे भगवान जी के बात करता हम भाई। फिर भगवाने बर्मा तो अगुआ रहे हमारे से बियाहे मा। ओके नाम तो कतई ना लियो कमीना का है। अरे लइका फंसा दीस है। नहीं जजमान। नीक नीक बियाह होत रहा कुनक लग से। लइका फंसा दीस भगवान मा। अरे नहीं जजमान, हम ईश्वर के बात करथन भाई। अच्छा, अच्छा, ईश्वर। ईश्वर के कहा बाबा हम। या। तिवारी बाबा, उ बियाहन में कहे रहा, पंडाल के पीछे से भाग जाओ। दोनों भाई वही कहत रहे, लेकिन हम नहीं माने, मत बौरान रही। अरे महाराज, तू भाग गए होते तबे हमार किस्मत बन जाता, हम पुनर्जन्म ले लिए होते। अरे तो भाग जाओ महारानी से उकियर बाय। हमरे खानदान में नहीं भागा जात है, तुमरे खानदान में भागा जात है। देखो तो पंडित जी, ये बाबा देखे हो के तिवारी बाबा, जबान के 10 हाथे का है। शांत रहो जजमान, शांत रहो, पूजा पाठ हो जाए जी। शांत नहीं हो जात, छाती फाड़ा दिन के आवाज सुनी तो देखो तो बाबा मुँह के। ले ले, फूल ले, फूल ले। एक मिनट बाबा, दुकान से फोन आवत बा, जरा ई पैसिया पकड़े तो हम बतलाई ली। एक मिनट लागे बाबा, बस बहुत जरूरी फोन है। हाँ भैया, जय राम, जय राम। नहीं, असल बात वो घरा सत्यनारायण स्वामी के पूजा रही ना, तो वही पूजवा करावत रहन, बैठा रहन। का ससुरारी जाए के बा? अच्छा, मसाज भी करवावे के है। हाँ, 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 हाँ। ए, पंडित जी देखे रहे हो, करे रहा हो। देखियो रिश्तेदार हैं, पूरा देखियो। तो बात ये है ना भैया कि हम पूजा करावत रहन। हाँ। तो जब कहा कहाँ चला गए बच्ची? अरे, ई कुल पूजा पाठ के नाटक है, वे खुद नहीं चाहते कि घर में शांति रहे। आए हैं, पूजा करेंगे वे। हेलो। अरे बाबा। अरे जजमान। हाँ तिवारी बाबा। अरे कहाँ चला गए? अरे मेन बात जैसे एक जने के जाए क रहा ससुरारी, बहुत इमरजेंसी रही, मसाज करवावत रहे और दाढ़ी बार उनके बनावे के रहा, बहुत इमरजेंसी रही, 250 रुपया काम रहा, हम चला आवा हन। एक काम करो, हमरे साढ़ू भाई वही सामने बैठा है, देखो चूतिया है। हाँ, हाँ। अरे उन्हीं का बैठाए के जौन है कथवा सुनाई दे, उन्हों घरा बहुत अशांति रहत है। उ सढ़ुआइन हमार हमें मेहरारू से ज्यादा खतरनाक है। अच्छा ठीक है जजमान, ठीक। हाँ, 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 ठीक है, पंडित जी पाए लागी। खुश रहा, खुश रहा, बना रहा। अरे जजमान, आओ, आपन कथा सुन लो भाई। अब लगा दे, हाँ, सब कुछ तो हो जा कथा। जो भगवान भगवती माई पार कर दिए हैं। चलो, आओ, बैठो। तो बच्चा, तुमको दिक्कत है का अपने मनसेधू से? अरे नाही तिवारी बाबा, हमें कौन दिक्कत है? इनका दिक्कत हो, इनसे पूछो। तुम्हें कोनो प्रॉब्लम है बच्चा? नहीं बाबा, हमका कोनो दिक्कत नहीं।